बढ़े टेम्परेचर। का हो लौकी, मुड़वा प तसला वसला लादे, कहाँ जात हउ एतना स्पीड मा? रोक दिहा, हैया कटाऊ करत हउ। कौनो काम बूत तो बाय नाहीं तुहका। इहे अपने डीजे के लगे खड़ा रहा, अउर लफंगई करा। अउर जे आवे जाए रही ना, वका ताड़ा बैठ के, बस। अरे काहे गुस्सात बाटी एतना? हम तो बस कहत रहेन बहुत घाम होत बाय, बैठा थोरिक सुरताय लिया, फिर जातिउ नाय। नाही, हमरे लगे एतना टाइम नाय फरात बाटे कि चली तोहरे लगे बैठी अउर गप्प लड़ाई। अरे अब बैठतिउ लिया, थोरिक ठंडा वंडा पिया, कवन काम बाटे? अब्बे चला, अब्बे हम करवाए लेब ना। हुअत बाटे घाम बहुते बढ़ा टेम्परेचर, अरे हुअत बाटे घाम बहुते बढ़ा टेम्परेचर। हमरे साथे चला खेते चले बिना भई थ्रेसर, हमरे साथे चला खेते चले बिना भई थ्रेसर। अरे वाह लौकी, बहुत बढ़िया गाना गाए तुम तो, बहुत बढ़िया, एकदम मजा आए गवा। हैया कटाऊ, हम गाना नाहीं गावत हई, हमरे खेते में गोहूँ दाई जात बा। वही तुम्हारा कहत हई कि चला गोहुआ दवाई लिया। जब से डीजे लेहे हा, तब से इहे गाने वाने देखात है तुमका, और काम धंधा कौनो नाहीं देखात। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।